एक बहुत ही खतरनाक घटना घटी थी सन 2002 में, जिससे जनता में त्राहि त्राहि मच गई थी। वो क्या था, आप देखें। सन 2002 का आषाढ़, भगवानौ गाज गिराइन है। हाँ। सूखा मा गई सारी खरीफ, पानी तक ना बरसाइन है। ऐसी हमरे खेतिहर भाई सूखा से ने बिल्लात रहें, कस लागी धानन केर फसल, ना कौनो राह देखात रहे। जब महीना सावन क्यार लाग, तब तौ अजगैबी ऐसी परी, ना कानन कबहूँ सुने रहन, ना आँखिन कबहूँ देख परी। कुछ लोग कहैं लाइट आवत, कुछ लोग कहैं पंजा आवत, कुछ जन मुँह नोचना कहै लाग। भीषण गर्मिन मा डेरकी बज बंदै कमरन मा रहै लाग। कुछ लोग कहैं लाइट आवत जस कौनो तीर चलावा है, अ नेगिन का घायल कीन्हिस मुल कौनो जान न पावा है। कुछ लोग कहैं उग्रवादी सारा आतंक मचाए हैं, कुछ लोग कहैं परलय होई, भगवानै खेल रचाए हैं। घबराए गए मुँह नोचना का, कुछ अपनी छति से फांद परे, उखड़े पतरा नेगिन के, कुछ दुखिया हैं बेमौत मरे। वाह, वाह। स्वावत मा लरिका रोय परे, ददुआ मुँह नोचना आय गवा, तीनै पीटै सब सवा साँझ, मनइन मा खौफ समाय गवा। कुछ लोग कहैं एंटीना से उतर घरन मा आवत है, जब बत्ती जलत लाल यहिमा तब पंजा आपन चलावत है। चलावत है। लाला जी से भई मुलाकात हुई, हमसे हाथ मिलाइन है। अच्छा। कुर्सिन पर बैठन दुनहु जन, वही जिकरा वहै चलाइन है। वही कहै लाग मुँह नोचना से हमहूँ भैया घबराइत है, दरवाजा की साकन मइहाँ हम कपड़ा रोज लगाइत है। अखबारन मा रोजू निकरै 3-4 इंच का कीड़ा है, हम कहा कि ओ मनइन क इहाँ पहुँचावत काहे पीड़ा है। ना ऐस जानवर धरती पर जो मनइन का ना है डेरात, मुल यहू तौ झपट के वार करत, हमका कुछ औरू है देखात। मिल जात हमै जो मुँह नोचना, बातै दुई आँख जरूर करित। निर्धन जनता का मार रहो, यो काम है नीच तुम्हार कहित। मुँह नाचो कौनो मंत्री का, जिसे शासन मा खबर होय, एमएलएन के पंजा मारो, जनतौ का इहाँ कुछ सबर होय। ई एसिन मा स्वावै वाले यही का अफवाह बतावत हैं। कब इंद्र कहैं बतलात सुनै, पुलिसौ वाले गरियावत हैं, पुलिसौ वाले गरियावत हैं। धन्यवाद।